रुका। बस वो ना भाई, यह इतना निकरा कि उ गोर गोर रही, खूब लिपस्टिक लगाए रही, कहीं चला मालिश कइ दी भाई, जवन मालिश करी भाई बंद कइ के कि पूरा शरीरिया पालिश होइ गए। दूसरे के मेहरारू देखिए हो? अब भगवान आँख दीन है, देखबे करिहैं। कैसे देखिए? का हो गुनगुन के अम्मी? का बा? ई बतावा, खानवा वनवा मिले हमका कि नाहीं? तोका देखात ना बा, हम नाखूनी लगावत ही। अरे तो नाखूनी लगावत बाटू तो हमका खाने दाना ना मिले? अगर खोई के होत ना तो हम खूनी देती हो, जान ल्या। अरे तो का हियाँ चढ़ी आवत यहाँ ऊपरा मुँह का देखावत? हमार नाखूनी खराब होइ गई कि ना? ये देखा, बटुर गया। अरे हम तो कहा था नाहीं खराब होइ गया, एकदम निकल गया, सबसे बढ़िया रहा, छुट्टी तो मिल जाए। ता दिमाग खराब बा, हमार दे दे चुप मार के बस ओका। अरे तो का करबू अब एका भैया? रखा, बाद में थोड़ी देर में फिर लगाउबे। हमका खाना चाही, अबहीं के अबहीं, नाहीं तो पता है घर घामे छवाइ देब। खाना बने ना बा, ठीक बा? अरे नाई बना, केथा बिना नाई बनाए बाटू? नेवता जाए बा संझा की ना? हाँ, नेवता जाए बा। हाँ, तो ई बिना ना बनाए बा, हमका तैयार हो, अपना खाना बने, बर्तन माजित। आ कब तैयार होई था, हमार चूड़ी खराब होइ जात, ई बिना खाना ना बनाए ही। का फालतू है बतावत, यहाँ बर्तन हमसे ही मजवावत हू, और बतावत यहाँ बर्तन माजित, आय? अब कौन भरोसा रहा, सौदा कही तो सुनत है, हमका जाए देर होत, हम इनका माजिक पड़ी जात तो। हमका कुछ नाहीं पता, खाना ना मिला तो जान लिहू, फिर समझा कहीं ना, हाथ गोड़ बराबर मीजब। अच्छा। हाँ, ई बेना ना दिखावा करा। गर्मी लागत बा, ई बिना बेना देखात है। गर्मी इतनी पड़े बा, जाए ठंडा लाला, समोसा, चाउमीन, बर्गर, सब खाए ओए पी ले, चलो तैयार हो, चली नेवते। ए, मुँह ना बर्गर अस बना बा तो है, बर्गर खाई। हमार मुँह ना खराब बा? हमार मुँह खराब बा? नहीं, असल में ना हमरे मुँह से, हमार मुँह ना खराब है ना, हमा कन्वर्ट कइ दीन है। हाँ, ता वैसो खराब बा। और जाए चला जा दुकानी पे, दिमाग हमार ना खराब करा। अरे तो दिमकवा खराब होइ जाए, सोचत ही जात जात तो दवाइयो ले आऊ। तू का चाहत बाटे? का चाहत बाटे तू? अरे लावा तही बर्गर और काव काव कहू। बर्गर, चाउमीन, ठंडा। हाँ, लाइके आवत है, बेला आ जा जल्दी। कौनो काहे दिन खराब लागत है कि ट्रैक्टर लेके चला गया, हम आज चरी नास कइ दे, यहाँ का खड़ा कैसे करी हम? अरे एकदम ना, कौन है गुलम्मा? अरे ऐसी के तैसी, कैसे कहे बे हमका तो मेहर गुलम्मा? आया तो मेहर गुलम्मा कहब ना। कहाँ से देखे थे हमका मेहर गुलम्मा? वही चूल्हा में घुसरी रहा तू। अरे तो चूल्हा में घुसरा रहे तो खाना बनाई थे, कौनो गलती करी थे? जवन कपड़वा धोवा तू। तो चार बार बता दी हमसे अनुवादी ना करा। बता दी, बता दी ना। तो ये ऐसे रही नहीं जाते। बचाओ कौनो मारो, मारो तो मेहर गुलम्मा। हाँ भैया, का बा? ये मारा तो है। ना बाबा, अब 2 दिन हो गया। इनका तो फूंक दे उड़ जाए। भैया मार के नहीं, हम छुड़ावे आ रहे हैं। तोरेन भरोसे तो हम कहे, अब 2 दिन हो गया है, मारब तू यार। हम सोचे यार, कौन मैटर आ रही मेरे यार, सुलझावे यार। मैटर? हाँ। मेहर गुलम्मा, मेहर गुलम्मा ना कहे। ऐसा कह दिन मेहर गुलम्मा ना कहे हमका। का करे कपड़ा धोते, बर्तन धोते? हमार मर्जी, हम अपने घरे धोई, तोहरे घरे धोई। वही चूल्हा में घुसुरा रहा मेहर एक लगा। मेहर गुलम्मा ना कहा जावे और का कहा जावे? फोड़ डाउ खोपड़ी बता देत ही। हम अबकी तोड़ डाउ का गोड़वा फिन। एक काम का भात, एक मार कर ले जा, तब ठीक है, हम आराम से बैठ के देखत हैं। नहीं यार, तू छोड़ावे यार, छोड़ौते ही रहबे। अच्छा। हाँ। दिमाग शांत ना करा पावत आयन का? अब शांत कराई के था बारे? आयन की ना मेहर गुलम्मा। भा, हम बीच में ना घुसब ना, हम मारा जाई थी। मतलब का कहे के मतलब तोहका, तुहू कहवैया है का? सोचत तो रही कि नहीं यार, डर लागत। हाँ, तो बताए दे, हाँ, उघारे यहाँ चमड़ी निकोली ले फिर। एकदम कह दे। का कह दे? का कह दे? मारे जी नाम तोरे मेहरारू बताए देब। पोछी कुटवाओ तोहका फिर। अरे जा, तोहरे हमरे मेहरारू के लगे पहुँचे बिना ना तरसा थेन। पहुँची तैसे ना, बहुत बड़ा इज्जत कर दे, ना तो छोड़ देता ही। आ, उ तो लागत है सकलिए तो है। दिमाग खराब करे हैं। ए मेहर गुलम्मा, ए मेहर गुलम्मा। अरे, भैया हम ना भाई, हम तो का के रहने? हम भैया छोड़ावे आ रहे हैं। तोरे घरे के उनका समझा ले। नहीं भैया, बगली के हैं। दिमाग खराब कइ देहे सारे। हंडिल चंडिल हमार टेढ़ होइ गए, टेढ़ होइ गई बाटे। कहो, तू का बरबरात है इतनी देर से? का बरबरात ही? अबे, दो जने से हाथापाही भय है, तू हुस करवइया हो त बताइ दे। हम हाथापाही ना करब, हम लताहुज करब। का करबे? अरे मतलब, ये साइकिलिया मांगे आवत रहे तोहरे घर, भले भा तू रस्तवा में मिलिए। ना, साइकिल वाइकिल मिल ना पाए, गिरा दिन ऐसे देखत हा। अरे यार, तनिक बाजार जाए के रहन, साइकिलिया लाइक तो है। अरे बाजार के मारा गोली यार। का भा, काहे इतना हाफत हा तू? अबे झगड़ा करे यार। झगड़ा करे? और का, हमका कहन मेहर गुलम्मा बतावा यार, हम मान ला थोड़ी देर के लिए मेहरारू कपड़ा धोइत मानत ही। हाँ? खाना बनाए देत मान ले, इहो सही है। बर्तनो मांज देत, इहो सही है यार, हम का गलती करी थी? को नया कौन है, कहिस मेहर गुलम्मा तोहका? अरे यार भैया, के कहिस ये पूछत ही? बताए दे तुहूँ, तुहूँ अबे कहबे भया है। नाहीं भैया, तू मेहर गुलम्मा नाहीं ना। असल में यार जात रहे यार, बर्गर उर्गर लावे मेहररुआ बिना यार। तब तो हाँ भैया, ये का माना जाए फ्री। अरे यार, अब का हम बर्गर ला खवा दिन तो यार मेहर गुलम्मा होई गे। नाहीं यार, हमका सबका कबो ना खवाउते। अरे यार, अब तुसे यार मान ला यार दोस्त यार, खात पियत रहत, मेहरारू हमार वही कमरा में बैठे मेकअप करत पड़ी रहत है। अच्छा, चला ठीक है। अरे अबे, अब की यार एसी लगवाए भाई। कहूँ एसीओ लगवाए ले है? हाँ, एसी लगवा दिन, मेहरारुआ के बहुत गर्मी लागत रही। कहो, कहाँ कमात है, रुपयुआ कहाँ पाया तू? अरे यार, कहती बुढ़ऊ से मांगे कर्जा, मेहरारू के पता ही ना है, वही पैसा के एसी लगवा दिन। अच्छा। हाँ। जा, का हंसत हा? अरे हंसत ना है, जात ही समझे, रुका हम रहे तू ना है। एसी लगवा दे यार, तो तोप ना मार दे यार। अरे राम हो। ई का भा? अरे पूछा जी। कैसे मुंह टेढ़ होइ गई? स्कूटी वाली टक्कर मार दे। नंबर ना याद के पाया है? नंबर देवइ ना भाई। हम मोबाइल नंबर ना कहते, गाड़ी नंबर कहत ही। हाँ। गाड़ी नंबर कैसे याद करे? हमका कुछ देखात ना रहा। लेकिन हाँ भाई, एकदम गोर गोर जवन लिपस्टिक लगाए रही ना, पूछा जिन। इनके गाड़ी नंबर ना, लिपस्टिक और पाउडर ज्यादा याद है। हाँ। एक बात सुना मैं। हाँ। चला मालिश कर दी, तोरे ज्यादा लाग गबा। अरे बहुत लाग बा, तोहरा से इंसान भगवान साफ कर दे। हाँ, चला उठा तो। हाँ, लेकिन और एक बात, ठंडा तेल लाओ, शरीर ठंडा हो जाए। हाँ, एकदम ठंडा तेल लाउबे। No, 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 no. का बा, भय गए तो गई? पूछा रे यार, सब उल्टा हो गया। का भा? मेहरारू मारे है। अरे यार, इतना बुरी मार मार देनी है। अरे पूछा जिन यार, हमका कहीं चला मालिश कर दी। मार दी बहुत तेज। काहे बरे मारी हो? अरे यार भाईवा, अगर है बर्गर लावा है। हाँ। स्कूटी टक्कर मार दिहिस। तब का भा? तब का भा? कहे गलवा सूजा बा, हम कहे कि एक मिली टक्कर मार दिहिस। हाँ। तो कहीं नंबरवा ना लिख पाया। हाँ। तो हम कहे नंबरवा देवइ नाहीं भाई। तो कहीं अरे हम नंबर प्लेटिया की बात करता है, हम कहे हमका देखाता ही ना रहन। हाँ। बस मुँह ना भाई भाई है इतना निकरा कि उ गोर गोर रही, खूब लिपस्टिक लगाए रही, कहीं चला मालिश कई दी भाई, जवन मालिश करी भाई बंद कई के कि पूरा शरीरिया पालिश होइ गए। अपने बियाह में तब तो पहल रात खूब नाचे रहे, अब तोहका नचावत ये है। अरे भौजी, बस करा। का भा? काहे इतना मारत ये है? उनके आदत खराब होइ जात बा दिन के दिन। अरे तब का आदत खराब होई है? वो तो सबको आदत खराब होई है। अच्छा, तोरो खराब होत बा, हैं? देखत बाटे बैठ। अरे तो का, हमहू मारबू का? का तोका छोड़ देब का? एका जिन सोचे गाँव का ही तो हमका मरिहैं ना, जेकर आदत गंदी रहे सबका तोड़ब हम। अच्छा। दूसरे के मेहरारू देखिहैं वो? अब भगवान आँख दीन है, देखबे करिहैं। कैसे देखिहैं? इनके हाथ गोड़ दूनों हम समकिया देब, इहो जान लेइहैं वे। अरे तो कहिए चलिहैं फिर ये समकिया देबू। कोनो जरूरत ना बा चले, घरे बैठा रहा बस। अच्छा। लौट के आवे दे तो आज उनका हम बताइत है। चल, हमहू जात ही। अरे, ओ सत्यम भैया। सत्यम। हाँ। अरे भाई, तनी बहरे निकला। रुक जा यार, पैंट पहिरत ही। अरे भाई, तू तो पैंट पहिने त हमार पैंट बंजानी फाट जाए। हाँ, बतावा। अरे, ई का भा? ए भाई, हम बतावत बतावत थक गए भाई। कौन, कई बनाइस ई हलतिया? तोरे भौजी। काहे का? मैटर बहुत बड़ा बा। हाँ, पिरात लेकिन बहुत ज्यादा बा। चला, फिर लिया चली। अरे आई, आज हम तोरे घरे रहब। हमरे घरे जगी ना आया है भाई। यार दोस्त यार, तू ऐसे बात करबे? हमरे घरे 10 मनई पहिले से हैं और रिश्तेदारों चाट खियावत हैं। दे यार, हेमे एक्खे हमरो घुसेर के धरे रहा। अरे यार, एक जने उहमें से खुदो ज्यादा पड़ता है, जो रिश्तेदार वही आवत हैं। ए भाई, हम घरे न जा भाई, ही बैठा रहा, चले। अरे चला यार, लिया चलते, हम सब समझा दे भौजी का। हाँ, बा, समझा दे, हमारी है ना। हाँ, आवा, चला। आवा। भौजी, ए भौजी। ये फिर आएंगे, रुक जा, बैठो ले। रुक जा, रुका, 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 सुना तो। का भा? मारा जिन। इनके हालत खराब होई गई बा, दूसरे के लड़की देखिए। रहा दे, हैं, तार मेहरारू तो ऊ मन से दुए तो। भैया जवान फिसल गया यार, चमक गई भैया यार। एको काम में सही ना कर, सारा उल्टा कइके रखत है ने। अरे चला छोड़ा, अब जौन होई गया, होई गया, जा इनके तेल मालिश करा, हल्दी उल्दी बस। ए भाई, हम तेल ना मालिश कराए भाई, अब फट गया है, दाग मालिश कराए। अच्छा जा मूव मालिश कर दे, मूव। देखा हाथ में सजियाते ना है मुँह से। इनके चले हम मालिश करत ही ना। मारू अरू जिन अब की रहा दे। हाँ, मारब ना, मालिश से करब। हाँ, जा हो फिर जा। भाई, अरे यार। चल अंदर वो। जा।